The most popular hymns of Lord Shiva being sung since thousands of years is Shivatandava Stotram. So it is very nice, chala abdhutamaina hymn adi. So after I started learning this Shivatandava Stotram, I searched who wrote this. Then I was surprised to know that it is written by the king of Lanka, Sri Ravana. So now I am going to narrate this hymn, beautiful, very abdhutamaina hymn idi. So it is known as the most popular hymn of Lord Shiva. It contains total 14 stanzas. जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्यलम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डवन्निनादवड्डमर्मयं चकारचण्डताण्डवं तनोतु नः शिवं शिवं चकारचण्डताण्डवं तनोतु नः शिवं शिवं शिवम् जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीचि वल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगद्धगज्ज्वल्ललाटपट्टपालके किशोरचन्द्रशेखरे रतिप्रतीक्षणं मम किशोरचन्द्रशेखरे रतिप्रतीक्षणं मम धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुरस्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमानमानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्धदुर्धरापदि क्वचित्तिगम्बरे मनोविनोदमेतु वस्तुनि क्वचित्तिगम्बरे मनोविनोदमेतु वस्तुनि जटाभुजङ्गपिङ्गलस्फुरत्मनामणिप्रभा कदम्बकुङ्कुम द्रवप्रलिप्तदिग्वधूमुखे मदान्धसिन्दूरस्फुरत्वगुत्तरीयमेधुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तुभूतभर्तरि मनोविनोदमद्भुतं बिभर्तुभूतभर्तरि सहस्रलोचन प्रभुत्य शेषलेखशेखर प्रसूनधूलिधोरणी विदूसराङ्घ्रिपीठभु भुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटक श्रियै चिराय जायतां चकोरबन्धुशेखरः श्रियै चिराय जायतां चकोरबन्धुशेखरः ललाटचत्वरज्वलधनुञ्जय स्फुलिङ्गपाणिपीतपञ्चसायकं नमन्निलिङ्गनायकं सुधामयूखलेखया विराजमानशेखरं महाकपालिसम्पदे शिरोजटालमस्तु नः महाकपालिसम्पदे शिरोजटालमस्तु नः करालभालभट्टिका धगद्धगद्धगद्ध करालभालभट्टिका धगद्धगद्धगज्ज्वल धनुञ्जयाधरीकृता प्रचण्डपञ्चसायके धराधरेन्द्रनन्दिनी कुचाग्रचित्रपत्रका प्रकल्पनैकशिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम प्रकल्पनैकशिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम नवीनमेघमण्डली निरुद्धदुर्धरस्फरत् कुहूनिशीदिमेतमः प्रबन्धबन्धुकन्धर निलिम्पनिर्झरीधरस्तनोतु कृत्तिसिन्धुर कलानिधानबन्धुरः श्रियं जगत्तुरन्धरः कलानिधानबन्धुरः श्रियं जगत्तुरन्धरः प्रफुल्लनीलपङ्कज प्रपञ्चकालिम प्रभावलम्बिकण्ठकन्दलि रुचिप्रबद्धकन्दरं स्मरच्चिदं पुरच्चिदं भवच्चिदं मखच्चिदं गजच्चिदान्धकच्चिदं तमन्थकच्चिदं भजे अगर्व सर्वमङ्गल कलाकदम्बमञ्जरी रसप्रवाहमण्डली
प्रवाहमाधुरी विजृम्भणा मधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं गजान्तकान्धकान्तकं तमन्तकान्तकं भजे। जयत्वतब्रमिभ्रमभ्रमद्भुजङ्गमाश्वसं द्विनिर्गमत्कमस्कुरत्करालफालहव्यवट् धिमिद्धिमिद्धिमिद्धनन्मदङ्गतुङ्गमङ्गल ध्वनिक्रमप्रवर्तित प्रचण्डताण्डवं शिव ध्वनिक्रमप्रवर्तित प्रचण्डताण्डव शिव। दृशद्विचित्रपत्रयोर्भुजङ्गमौक्तकस्रजोर्गरिष्ठरत्नलोष्ठयोः शुरुद्दिपक्षपक्षयो तुष्णारविन्दचक्षुषो प्रजामही महीन्द्रयो समं प्रवर्तमन्मनः कदा सदा शिवं भजाम्यहम् समं प्रवर्तमन्मनः कदा सदा शिवं भजाम्यहम्। गदानिलिम्पनिर्झरीनिकुञ्जकोटरे वसन् गदानिलिम्पनिर्झरीनिकुञ्जकोटरे वसन् गदानिलिम्पनिर्झरीनिकुञ्जकोटरे वसन् विमुक्तदुर्मतिः सदाशिवस्तमञ्जलिं वहन् विमुक्तलोललोचनो ललाटफाललग्नकः सिरेति मन्त्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम्। Once again. गदानिलिम्पनिर्झरीनिकुञ्जकोटरे वसन् विमुक्तदुर्मतिः सदा शिरस्थमञ्जलिं वहन् गदानिलिम्पनिर्झरीनिकुञ्जकोटरे वसन् विमुक्तदुर्मतिः सदा शिरस्थमञ्जलिं वहन् विमुक्तलोललोचनो ललाटफाललग्नकः शिरेति मन्त्रमुच्चरन् गदा सुखी भवाम्यहम्। इदं हि नित्यमेव मुक्तमुक्तमोत्तमं स्तवम् इदं हि नित्यमेव मुक्तमुक्तमोत्तमं स्तवं पटस्वरद्ब्रुवन्नरो विशुद्धिमेति सन्ततं हरे गुरौ शुभक्तिमाशु याति नान्यथा गतिं विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनं विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनं विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनम्। इति श्रीरावणकृतं शिवताण्डवस्तोत्रं सम्पूर्णम्।